बहिनी, आज दुलहिन पता ना कहाँ चली गई, चाय पानी लियावते नाहीं अही। ए दुलहिनिया! हाँ। अरे बहिनी, आज चाय पानी न देबू? ये लीजिए, मैं मायके से दिया है। का मिला बा बहिनी, है ताई? कौन दिया? पापा। अच्छा, सोने का पितरी का? सोने का। अच्छा, सोने का है? वाह, बियाहे गौने त कभो ना मिला रहा। अब हमार बेटउआ कमाए लाग त कुल तोहर पापा देइन लागेन। हाँ, जब बियाहे गौने दे के रहा तब तो तोहरे पापा के निकरा ना एक्कौ। हाँ, तब तो इतरी पितरी पहिराए के विदा कइ देहन। अउ अब तोहार पापा इतना जबर हार दे देहन, वही कहा ना बे, तोर नैहर मोर जाना बा, नौसे गदहा बान्हा बा। अब बेटवा कमाए लाग त रंग रंग के बनवाए बनवाए लेके आवत हउ, त पापा देहन, माई देहन, ले जा। ओका त हम जनता ही है, ओकरे पहले तो उनके सबे के दू ठो लुगरी देवे भारी परत रहा, ना ही आटत जुरत रहा। अब लिया तोहे गहना देत हन, हले ले जा, चाय पानी बनवा, नाश्ता कुल हम जानत ही, कितना तोहार पापा दे देहे बाटेन तोहे। जब तक बेटउआ नाई कमान रहा, तब तक तोरे पापा कुछ अटता ही न रहा। जब से कमाए लाग, तब से तोहे कतौ सिकड़ी देत हन, कतौ अंगूठी देत हन, कतौ मंगलसूत्र देत हन, कतौ 10,000 का साड़ी देत हन, 5,000 का साड़ी देत हन, भर भर गाड़ी से आवत हउ लेके। गौने दोंगे आए रहू त चट्ठी झपिया दे के विदा कइ देहे रहन तोहे। तब त नाई आट। का सुसुक्का गारत हउ? सही बात त हउ। बताइ देउ अपने माई से, त हमें कौनो डर नाई लागबा। जा, चाय लेके आवा। अब बेटी, तू उतने दूर से